आज दोनों मारे हमका, आज उनका मारा मिला। चला तोका एक जने से मिलवा दी, और बड़े बड़े के लेवल में कह देहे हैं। डॉक्टर है का? कब कहने के? वो दबंग है, बहुत बड़ा माफिया है। चला मिला दा भैया, जौन कहिए वो देब उनका। का? संझा ताई पैसा पहुँच जाए के चाही। का कहे, पुष्पा होबू चाहे पुष्पा के माई, संझा ताई पैसा पहुँच जाए के चाही। झुकब्या ना, सारे नहीं के ठुंगरी डाल देब, निहुर के चलब्या। जब से लौंडी मोबाइल पाइ गया है, बर्बाद होइ गया है सारा ये। पता नहीं का हम खेला था, रिचार्ज करवा दिया 500 का। ये नदी, वह नदी, हरदम पता नहीं का। बाबू, रहा जा, हम काम करता है, जब तक हम हैं तो का काम नहीं करे क्या, हम खुद करबे। चलो बैठा, अभी तबीयत खराब है तब भी काम करता है। जा बाबू, मनई उनई हेर के लावा, अब गेहूं वहूं काटे के है। उसका ठीक से पानी दवारा। हाँ, पूरा बाबू दवार देबे, कुछ बता, गर्दा ना रह जाए। ऐसा ना कर, तू चला जा, मनई हेर लावा यार, हम दवारता ही। बाबू, हमका मनइवे नहीं मिलते कान के। काहे लिए? पता ना, हमका देखे तो सब भाग जाती कान के। तो सहुरवे वैसे यार, तुम्हारे घर में लगता का धोबे यार बाहर। ना, घरे में नहीं ताकि, पता ना कान के, सारे जात ही हमका डरात ही बहुत। अच्छा, दवारा, हम जाते हेर लावा मनई, ठीक है? हाँ, बढ़िया दवारा है का? हाँ, जाओ, दवारा तो। अब बाबू कहाँ, देखा कै घंटा में आवत है। हम जाइत तो बाबू बहुत बिगड़त ही। अब देखा वही कै घंटा में आवत है। यार तनी गाना वाना गाइ ली। गेहूं काटब ना करैले बानी बाबू फेसियल, गेहूं काटब ना करैले बानी बाबू फेसियल, गेहूं काटब ना करैले बानी बाबू फेसियल, काटब ना करैले बानी बाबू फेसियल, गेहूं काटब ना करैले बानी बाबू फेसियल, गेहूं काटब ना करैले बानी। करे धुंधवा, देखात नहीं का रे तोका? अरे मोरी माई रे भैया, तू कब आया हा? अरे माई रे भैया, भेज दीन यार। अरे यार भैया, यार भैया, हम पूछत है यार भैया, बिगड़ा जिन भाई यार, गलती से होइ गया यार भैया। सरवा तो यार एकदम बांदर बन गया सब। का धुंधा, साफ होइ गया? हाँ भैया, एकदम साफ होइ गया। काहे भागत हो? यार बाबू आ गया, हमका भाई छोड़े क्या है? अरे सरवा बानर बना के चला गया है, मिल गया ना, काट के फेंक देब हियाँ। अरे सारा मार डाइस यार। काहे हाँफत हा धुंधा भाई? आर्मी की तैयारी करता है यार, रेस लगावत रहे यार। अब की मेहनत करता है, अब की आर्मी में हो क्या है अब की। चला ठीक है भाई। यार जिंदगी बेकार है यार। का भा हो, जिंदगी का बिना बेकार होइ गया था? यार दोपहरिया में यार शरीर रवात गया, 500 के यार रिचार्ज करवा ली यार, बतिया के यार नंबर कौनो नहीं मिलता है। ला हम देते, ले बतिया। हाँ यार, दे यार, टाइम पास होए। यार मोबाइल यार सेफ्टी से ना रखी ना, लिखा। मोबाइलियो फूट जाए। मोबाइलियो बहुत अंदर धरत है यार। और का करी यार, सेफ्टी एकर रखे रही, तोरी खान कबाड़ खान नहीं रखी। बोला नंबर। लिखा। बोलबू कुछ? 97। 97। 44 में 3 घटाई के। 44 में 3 घटाई के। 49। 49। 14। 41। लगाओ आप एक। ए, ए, रुक, कहाँ भागा? बाद में मिलब तोसी। जा भाई, लौट के अउआ फेन। हाँ। हमरे लगे। हेलो। हाँ। तनी अपने उनका फोन दे तो। अरे अपनी तनी मलकिन का फोन दे, काम आया हमका। अरे टाइम पास करे क्या, दे यार। हाँ भैया, के बोलता है बताओ? सरवा यार, हमका आज बाबू से मरवाए यार, इनका शरीर चली बताई। अरे बाबू, पानी छिड़कत रहे यार बाबू, तनिक टाइम पास करे बिना ले रहे नंबर यार बाबू, का बताई यार। उनका गलत गलत ससुर के नाती नंबर दे रहे हो। हैं? धोई दे मना, मर जाबू ससुर के नाती हमका। अब बाबू हमरे मरिया, हम का करब? जा, बाबू चला सहे जा हमका। तू आज कूटा तो ऐसे जाता ता, एक एक मुक्का के हिसाब ले। का रे, एक एक मुक्का के हिसाब एक एक लेबे? बदला ले। का एक एक मुक्का के बदला लेबू? का भाई? मारब झन्न हो जाबे। तू आज कूटा जाबे। मुँह भले माटी खा लेबू ससुर के नाती। इस ससुर के नाती यार गलत गलत नंबर दे दीस यार, हमरे बाबू उठा ले, अब हमका बाबू यार का कहिहैं। सारे तोका कहत रहे, सुन ले हमार बतिया, सुने ना, चला गया। का सुनी, हमके सही नंबर आ, ओमा का सुनी? यार, आज हमको बाबू यार मारी देई, मंगरुआ ससुर नाती हमका गलत गलत नंबर दे दे यार। अब बाबू हमका लागत है मारी देई, अब हम घरे ना जाब, हम जाते ही बूड़ के मर गया है। हमरे जिए कौनो फायदा नहीं, हम जाते ही मर गया है। ई सार कौन डूबत है? जाई बचाई नहीं मर जाई। अरे मार, तू बचा ले भैया। अरे भैया बचा ले, बचा ले, भैया बचा ले, अरे भैया बचा ले, बचा ले। भैया बचा लो, भैया, भैया, भैया बचा लो। अरे माई रे, अरे माई रे। क्या हो भैया, मरा जात रहा? अरे धोना सारे, तू है, तुहिन का हेरते रहे। मार डालब हम आज। तुहिन हमार इतना मस्त ससुरारी जात रहे, मारा बेकार कर दे कपड़ा। अरे भैया, रहा जा भैया, गलती हो गया, अब ऐसी गलती ना करब भैया, जा दा हमका। तू तो ऐसे मरे जात नहीं भैया, बहुत डर लागत है मरे में, हम ना मरब। चला। जा दा भैया। आज दोनों मारे हमका, आज उनका मारा मिले। चला तोका एक जने से मिलवा दी, और बड़े बड़े के लेवल में कह दे हैं। ट्रैक्टर आ का उनके? वो दबंग है, बहुत बड़ा माफिया है। चला मिला दा भैया, जौन कहिया वो देब उनका। का संझा ताई पैसा पहुँच जाए के चाही। का कहे, पुष्पा होबू चाहे पुष्पा के माई, संझा ताई पैसा पहुँच जाए के चाही। रुपया ना, सारे नहीं के ठुंगरी डाल देब, निहुर के चलबे। हाँ, चल फोन रख, संझा ताई पैसा आ जाए के चाही। भैया बचा ले हम। का समझता है रे? धोंधा बहुत मारे हैं हमका। लागत है धोंधा के दीदम तनिको डर ना है हमरे लिए। चला तो आज बताई थी। ये बेल्ट पकड़ा, चला। चलते हम दो जने बैठे ही थे, हैं? लुकाए के, तू बुलावा उनका रसगुल्ला, रसगुल्ला लालच दे के। चला। लुकाए दे थे। का सो? आवत है धोंधा? कहाँ रहना भाई, ये चप्पल उतार के मारब। अरे यार, पूछते तो वही। जब आइए तो बताओ ना। धोंधा आए नो? अरे नहीं, कितना घाम लागत है, जब आए तो बताओ। चला ठीक है। धोंधवा आवत है कि ना? आवा साले तीन बज जा, आवा। आवा साले 3 बज जा, दिमाग खराब करता है। जा तू बैठा, जा, जा, जा। यार, आज यार हमार जिंदगी बेकार है, का मुँह लेके जाब यार घरे। आज यार हूँ मार खाए, चारों कह के सब मारे खाते, कान के मुँह देख के आए ही साले कह के। असो धोंधा। का हुआ भैया? तो मिठाई खवाई। कौन वाली मिठाई है हो? खोआ वाली, आओ बैठा। अरे भाई, अरे भैया, अरे भाई, का गलती करी है भाई? अरे भाई। ए, एमो लाख, एमो लाख। चीन्हा था ना? एक आध मौका के हिसाब ले। एक गटई पकड़, गटई पकड़, आज तोका जान से मारब। ए, छोड़ पहले। सारे रह के हमका कह रहे हैं मारे खातिर, जान से मार।